यार, हम ना कह पान, हमें बड़ी टहल रहा ससुर कही था, तबे ना फोन कर पान हमें। अच्छा। आज मैडम गुस्सा ही है खूब। हाँ, फोन चलत चलत, तब होए ना कह पान। गोलियो खेलते रहे, कमो पूर कर रहे। पूर कर लिया? हाँ। अब भाई, आज मैडम हमें आज गया, लेकिन तो बसी तक खातो ना है ना। बैठा, आवत होंगे। बैठा भैया, बैठा। आज ना तो पूरा करा दे। हाल वाल बताओगे तो। हाँ हो भैया, आ गया? हाँ, हाँ। अरे, हमहू आ गए। अच्छा, अच्छा, बैठा, बैठा। बड़ा बढ़िया दवा लाया हो। हाँ, एक कलकत्ता से मंगाए अपने बाबू से। हाँ। हाँ। क्या? कब का? माल तो रेडीमेड। चला ठीक। मेरे माँ से सही है, निकला करा। हाँ। कमवा पूछ दे है आपन। हाँ, गुल्ली खेलत है और कमवा पूछ ना रहे। हाँ। हाँ। चला ठीक बात है, मैडम जी से बात। मैडम जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते मैडम जी। अपना अपना हाजिरी दो। रामभवन। Present madam. अरे बेवकूफ, परसेंट ना, प्रेजेंट कहा जाता है। ओह, ठीक, ठीक मैडम। बांके। Yes ma'am. Ion. Yes ma'am. चक्कू सरताज ना देखात है। मैडम जी, मैडम जी, चक्कू के भैंस बियात रही, के जानी नरी उनरी खाए चक्कर में हुआ। ये मैडम जी। इतना लेट काहे आवत है? अरे मैडम जी, लेट के ना आवत है, हम खड़ा होके आवत है। चला बैठा। अच्छा मैडम जी। यही तो भैंसिया पियावे वाला बल्टिया लाए बा। मार दवा पिया हो। अच्छा। और तू का ला है? जा देखा, हमहू दवात ला है, दवात। दवात ला है कि ढरकावत जाए टाइम मेथी ला है? ये काम कलकत्ता में गए, हमरे बाबू लाए हैं। और का? सबसे बढ़िया हमार बा। ई का हुआ है? ये हमार कलम है, हमार स्याही भरे के ना पड़त, ऑटोमेटिक निकलत है। अच्छा, अच्छा, बढ़िया कलम बा, हमें दे दा। हाँ, ना, ये काम बम्बई से मंगाए रहे। अरे गधा, ये क्या है? ये श्याम पट है कि तख्ती है? अरे मैडम जी, तख्ती हुआ है। मैडम जी, ये ज्यादा लिखाई जात है ना, तो हमरे मामात ना रहा, तो ये मारा बड़ा के ले ले हो। अच्छा। हाँ मैडम जी। ये, चला अभी काम पूर करा। मैडम जी, हम काम पूर कई के आए। और तू? पूर की क्या मैडम जी? बहुत लुप लुप करत है। चला लिखा पढ़ा। लिखा भैया। जी मैडम जी। हाँ, हाँ। देखा, देखा, काव लिख के ला है, खेतौनी के नक्शा लइके आ है। मैडम जी, देखा जाए। अरे बेवकूफ, इंग्लिश लिखे हैं। अरे भाई रे, लिखे हैं। अरे भाई रे। इंग्लिश लिखे हैं। चला लिखा। हे मैडम जी, मैडम जी, ई देखत हईन, ई का लइके आहिन? यहू फोटुआ मैडम जी। ई का बा, ई का बा, बाके ई का बा? मैडम जी, यही से हमार बियाह तय हुआ बा। ये अरे भाई हो, अरे राम हो, अरे भाई बियाह हो। करे आए हैं यार। ये बियाह करे आए, लिखा पहले। काम ना पूर करते हैं, ये जौन बा बियाह करते हैं। मरवाए है ना, तार बताई था। लिखा, लिखा हम चला अपन अपन काम पूर करा। चलो बच्चों, काम पूरा हो गया? जी मैडम जी। चलो तो फिर पढ़ो। हाँ, पढ़ाओ मैडम जी। का। का। खा। खा। गा। गा। घा। घा। अंगा माने कुछ नाय। अंगा माने कुछ नाय। अब दूसरी लाइन देखो। हाँ मैडम जी। चा। चा। छा। छा। जा। कहाँ जा रहे? बैठो, हम जाने के लिए नहीं कह रहे हैं। अरे हम पढ़ा रहे हैं, जा। बैठो। अब पहले न उठ के बैठो। हम क्या पढ़ा रहे हैं, बता रहे हैं, जा, और तुम लोग जाने लगे। हम कही मैडम जी, कहा यहू जा। जी मैडम। चलो बच्चों, एक दाँव और ध्यान दो। अच्छा। अच्छा मैडम। और याद करो। हाँ मैडम। या माने कुछ ना है। या माने कुछ ना है। कास कबूतर। कास कबूतर। खास खरगोश। खास खरगोश। गा से गमला। गा से गमला। घा से घड़ी। घा से घड़ी। अंगा माने कुछ नाहीं। अंगा माने कुछ नाहीं। हाँ, चक्कू आओ पढ़ाओ। जी मैडम जी। हाँ, आओ पढ़ाओ बच्चन का सबका। अबे, बस। ए, जोर जोर पढ़ा। हाँ, हाँ, पढ़ा, पढ़ा। का से कबूतर। का से कबूतर। खा से खरगोश। खा से खरगोश। गा से गाय। गा से गाय। बदतमीज ना इसके, ई जौन बाटे गा से गायब हुए, कि गा से गमला। अच्छा, मैडम। गा से गमला हुआ था। मैडम जी। गा से गमला। गा से गमला। घा से घंटा। घा से घड़ी, घा से घड़ी। अच्छा मैडम जी। कैसे पढ़ावा? घा से घड़ी। घा से घड़ी। अंगा माने। अंगा माने। अंगा माने। बुसट। बुसट की अंगा माने कुछ नाहीं। अच्छा मैडम जी। यह पढ़ के आ गए। मैडम जी, मैडम जी, ये गांव में सबके गदहरन के लइके गोली खेलत है। पढ़ना लिखना ना आवत, गोली खेलत है। अंगा माने नंगा। अंगा माने नंगा? ये अंगा माने कुछ नाहीं। अच्छा मैडम जी, अंगा माने कुछ ना। अंगा माने कुछ ना। और मैडम जी, दूसरी लाइन है मैडम जी। हाँ। चा से चरखा। चा से चरखा। छा से छाता। छा से छाता। जा से जाओ। जा से जाओ। जा से जाओ कि जा से जहाज? कहाँ, कहाँ? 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 बैठा। ओहे, देखा, बैठा। अरे माई हो। पढ़े लिखे के ना, सब सिर्फ तू अपनो मारे जा, वाह, भूख मरवावत। जी मैडम जी। और जौन पढ़ाए है, हाँ, ये का जौन भाई याद कइके आया, ना है काट डारब, बताइ देत ठीक है मैडम जी। बाँके? Yes madam. आओ यहाँ से पढ़ाओ, यहाँ से तास पढ़ाओ। अच्छा, अच्छा, तैयार है ना सब? हाँ। हाँ, हाँ, तैयार है। ता से तकली। ता से तकली। था से थाम। अरे माई हो। था से थाम हुआ था। अरे माई हो। और तू क्या करने आई? मैडम जी कहीं थाम, हम कहीं गिरा दो थाम। थाम, हाँ। था से थर्मस। अच्छा। चल बैठो। रामभवन। जी मैडम। आओ गिनती पढ़ाओ। अच्छा मैडम। पढ़ाओ। यह है मैडम। हाँ, वह हुए। आँख के अंधे हो या यहीं से पढ़ाओ। अच्छा मैडम। एक खाई। एक खाई। दुई खाई। दुई खाई। तीन खाई। तीन खाई। चार खाई। चार खाई। पाँच खाई। पाँच खाई। छह खाई। छह खाई। सात खाई, आठ खाई, नौ खाई, दसौ खाई। 10। गदहा कहीं के, ये खाई क्या है? इकाई दहाई है। चलो बैठो, गदहा कहीं के। जौन पढ़ाए है ओका याद कइके रहे तो काट डारब, बताइ देती। बैठा। खाई खाई लगाए यहाँ। रामभवन, ई बताओ। हाँ मैडम जी। कि पहिले स्टेशन का हिंदी मा काव कहा जात रहा? स्टेशन का हिंदी मा काव कहा जात रहा? हाँ मैडम, ट्रेन के घर। अरे बेवकूफ, ट्रेन के घर ना कहा जात रहा, ओका कहा जात है भक भक अड्डा, भक भक अड्डा कहा जात रहा। बैठो, अच्छा चक्कू खड़े हो जाओ। हाँ मैडम जी। भारत में किस राज्य से ज्यादा कोयला आता है? हाँ मैडम, जानित है, गोसाईगंज से आवत है। अमरनाथ भैया जात है, कोयला लावत है, कपड़ा प्रेस करत है। बे बेवकूफ, ज्यादा कोयला झारखंड से आता है। अच्छा मैडम जी, अच्छा। बैठो। बेटा खड़ा हो जाओ तो। ये बताओ, जगदीश किसे कहते हैं? हाँ मैडम जी, हम जानित है। हाँ बताओ। छबिलिया का बाबू कहते हैं। जा बेवकूफ, अरे जगदीश विष्णु भगवान को कहते हैं। अच्छा, अच्छा मैडम जी। चलो बैठो। अच्छा। अच्छा बाँके बेटा खड़े हो जाओ। जी मैडम। अच्छा ये बताओ, भरत कौन थे? हाँ मैडम, जानत हैं। हाँ, बताओ। ई नरियस का लड़का हुआ भरत, हमार पैसा लेहे है, उनका हम बढ़िया के जानित है। अरे भरत भगवान रामचंद्र के छोटे भाई थे, बेवकूफ, हम उनको नहीं कह रहे। चलो बैठो। अच्छा बेटा, छुट्टी होइ गई, सब जने जाओ घर, हैं? और रास्ते में झगड़ा नहीं करने का। हाँ, अब कल काम पूर करके आना, ठीक है? नहीं तो बहुत कटैया होगी तुम लोग का। हमारा बात खोल दे। जा, अरे बताए लिखा। जा। मारू आया हुआ। और अपना सारे मारो खा, हमरा सबका मारू आया है। हाँ? कवाट फोड़ दे। सबका फोड़ दे। इतना बढ़िया मंगाए रहा है। बिहान बताओ, बिहान बताए दे हम गुरुजी से चल के। बताए दे गुरुजी, हमार बहन हम बिहान पढ़ाई में आओ। जा, बताए दिया। बताए दिया, बिहान बताए दिया। I think the girls with their nails done now.